एक तो हम इनके रहब वहब ना, हमार जीव गया कि हमका एको रुपया देते नहीं, तो आज गुस्से लाग गया है हमरे। अब हम जात हई। ले हम रहब वहब ना, हम जात ही अपने घरे। कहाँ जात है भैया? कहाँ जाते, जाते अपने घरे और का? काहे बिना? आज कितना दिन होइ गया, एक महीना, हमका कुछ एको रुपया देत देखत है या, ई महंगाई में अब जब कमाए के जात हाँ, जब नहीं पैसा पावत है, कहाँ तोका लाइ के दे? कहाँ से लाइ के दे? हमका ना पता हो, चाहे जहाँ से लाइ के दे। पैसे कमी एकदम खाए के ना पावत ये है। एकदम सुबह 5 बजे उठाई देंगे, चला इनका पूड़ी पराठा बनाओ, रोटी, और रोटी छुइया ना, पूड़ी पराठा चापे खातिर एक एक टाठी लेंगे, एको रुपया लाइ लाइ देंगे ना। जब पैसवा पइहे तब तो तोहका देंगे कि हमका लाइ के देंगे। पैसवा हमका का पता केका देता, हम ना जाने देनी। बताई दूँ कि हम गए बस, ठीक है, हम जाते हैं। तोहार दुई जने का मजहरा हमरे समझ में हाँ, बताई दूँ बस, हम जाते हैं। इन्हें बताई दे, कह देब जागा ही। तो आज हम लोग गुस्से ना गए, हमसे गोड़ में पटक के मुंह का बहाई दी। आज हम जात ही अपने घरे, आज हम चाहे जितना हमका रोक के रुका बुका अपना गुस्से लागत है आज हमरे। आग लागत है। करे, कहाँ जात या? जाते अपने घरे, हम रहब अब ना, ठीक है? का हुआ? कुछु नहीं, का होए का? एको रुपया हमका देते होते नहीं। अरे यार, सैलरिया आ गई है। अरे हमार सैलरिया है तो लावा तनी के तहे पसीनो उसीनो पोछ। नहीं, पसीना से नहीं पोछ, चला घरे। चला पसीनो उसीनो पोछ दी, चला तहे गोड़ो ओड़ो मीज दी। हाँ, चला। चली? हाँ, चला। झूला रखे रहबे का ही? हाँ, चला। चल। अरे, कहाँ जात रहे थे? अरे सैया, जानता हम कहूँ जात ना रही ही। तो अरे, देखा तो बहुत तेज भनभनात भागित रहू। उहे झोलवा में ना तोहका खाए खातिर लेके जात रहे खाना ओना। अच्छा, हम सोचे लागत है गुस्सा के नैहरे जात रहे। नाही, का करे जाब, हमारे तहा जन्म जन्म दिन भर के उ रिश्ता बन गया, अब का करे जाब? अच्छा। इतना मयाई थी तोका। अच्छा सैया, सैलरिया पाए है, का खरीदबा? का लेवे? अरे तू अच्छा मतलब गोड़वा मीज दिए सैलरी खाती का? अरे नाही, पूछा तही बताई दिया। अबे ओका कुछ ना खरीदबे, तोका का पता? एक ही देखे ही 5000 का साड़ी ऑनलाइन, उहे खरीद। कुछ ना, घर गिरवी रखे रही, घर पैसा दे खाती ओका लेके आए ही। चला खरीद देहा हमका, फिर देहा और खरीद सब कुछ करे बाद में, ठीक है? जैसे पार्वती और शंकर जी के कहते नहीं अटूट रिश्ता है, वैसे हमारे तहा है। अच्छा। ठीक है? हाँ, ठीक। चला, सड़िया खरीदबे? चला खरीद दे, पर पहले घर के उदई दी तब ना। चला ठीक है फिर। चल खरीद देहा, लेकिन भूले जिन। हाँ ठीक है, खरीद दे। चला ठीक है।